देख सारे कलुआ, हमार दिमाग ते खराब कर ना, जाने कि नाई। आज वैसे तोरे बड़की अम्मा से हमार होइ गई बा झगड़ा, हाँ, और हम खाना पानी खाए ना हई, और ते हमार दिमाग और चाट ना, ना ये बस सारा गुस्सा हमारी तोरही ऊपर उतर जाई, जाने। आपन काम कर बैठ के, और हमहू चुपाई मार के 2 मिनट शांति से बैठे दे, जाने, दिमाग हमार खा ना ते। अरे बड़के बप्पा, तोहार दिमाग तब ना खराब होत जब तोहरे लगे दिमाग होत। तोहरे लगे दिमाग हइये नहीं, दिमाग तोहार पता नहीं कहाँ से खराब हो जात है। बड़की अम्मा से लड़ लियो, खाना पानी नहीं खाए हो, तो ओमे हमार कौन मतलब? अब कहा तो एक ठो तुम्हें गाना सुनाई। सारे तोरे समझ में काहे नाई आवत है, आय? जब केहू टेंशन में बैठा रहे तब तू सरुआ का गाना सुनइबो? हम गाना तोहार नाई सुनइबो, जाने हो? बड़ा नीक तू गौते हो। अब कहूँ हमार कपार फाटि जाए गुस्सा में तो उहो एक बवाल हमार होइ जाई। तू आपन गाना अपने लगे रखे रहो। हे बप्पा, हम गाई ना गनवा, हमरे गनवा गवास लाग बा। गावे दियो, तोहार मुड़वा तनी ठीक होइ जाई। जब सारे तोरे गवास लाग बा तब गाओ, तब का पूछत है हमसे, गाओ ते। रिम झिम बरसेला हो बदरिया, हम ससुररिया जाबै ना, ओ हम ससुररिया जाबै ना। रिम झिम बरसेला हो बदरिया, हम ससुररिया जाबै ना। हमरे बुढ़ऊ के बलवाई दा, हम ससुररिया जाबै ना। खरे सारे नहीं कहे। हाँ, हम नैहरवा जाबे गाना भर, तब ते ई कवन नया गाना निकाले, हम ससुररिया जाबे। यम्मे के वम्मा, वम्मे के यम्मा ते गाना सुनाव ना कलुआ हम्मे। आवे ना जाए सरऊ गाना सुनावत है। अरे बड़के बप्पा, तू नाई जानते, उ लड़कियन खत्ती बात है कि हम नैहरवा जाबे। अब हम्मे ससुररिया जाबे, फुलियावा से बियाह करई, तब तो हम कहबे नैहरवा जा, तो हम कहब नहीं हम ससुररिया जा। तू ही इतना नाई समझते हो, उहे तो कहत रहे हम तोहे। तो बस दिमाग बारे था, दिमाग खराब कैसे हो जाता, हम नाई जान पाई थे। अच्छा बप्पा, ई कुल छोड़ो, लाओ दियो 20 रुपया, और हम जाई तनी समोसा खाए आई तो। पैसा? पैसा वैसा हमरे नाई बा। अब कैसन पैसा तुहें दी सरऊ? न देखो केतना ताव से मांगत है, लाओ पैसा समोसा खाई। जैसे लागत है इनके सरऊ के हम कर्जा खाए हई। कैसन पैसा? बाप रे बाप हो, देखो, एक गाना सुनाए नहीं, ऐसे फ्री फोकट के हम गाना सुनाए केहू के। लाओ दियो 20 रुपया, गाना सुनाए नहीं तुम्हें इतना नीक के जाने हो। साले नहीं के, हम तुहे कहे रहन गनवा सुनाओ तू, तोहरे गवास लाग रहा तब तू सुनायो। पैसा कौड़ी हम कुछ ना दिए भाई, हमरे जैसे लागत बा कि हमरे मन से ये सुनाए रहे, तोहर मन के सुनायो, हम तुमसे कह रहन का सुनाओ, भाग जाओ सारे, कुछ ना दे, फूटी कौड़ी ना दे तुहे हम। ठीक बा, तब हम बड़की अम्मा बताई दे कि कल तू पुरबाहा पे 1 किलो सेम लाई दियो है और 2 किलो आलू खरीद के लाई दियो है। हाँ, और ताती जाबो नहीं किया खाए, इनाते उनसे रिसिया बैठा, हम बताई दे का करे बा। करे सारे कलुआ, सारे लड़कवे गमक मर जात हई, ते कब तक टिकट कटाए का है रे? आय, आय, कहिया ते मरबे सार नहीं के? आ हम कहाँ दिएन रे, हम कहाँ दिएन पुरबहिया का आलू सेम? ते पहिले में से पढ़े रहा थे सरऊ। अरे बड़के बप्पा, ई तू जानत है, हम जानित है ना कि नाई दियो है। बड़की अम्मा थोड़ी जानत है कि तू नाई दियो। बड़की अम्मा से जौन हम कह देबे, बड़की अम्मा सच मान लिए। अब वो हम कह दी जाए के कि तू नाई दियो तो बड़की अम्मा तुरंत मान जइहैं। अरे तो सरऊ, तू ही अट्ठू नाई ऊ बाटे, हमहू कच्ची गोली नाई खिलही। जाओ तू कहाओ झूठे, त हमहू जात हई फुलगेनवा खिया बताई देब तोहरे बारे में कि ऐसे ऐसे तू करत हौ, यहर वहर, यहर वहर के बात कह के तू पैसा कमात है, तब तोहरा बियाह होइ जाई फुलगेनवा से ना, ओकर माई तू फुलगेनवा दी, रह जाबो कुंवारे सरऊ, मरी जाबो। जाओ, जाओ कहो तू झूठे, और हमहू जौन बतिया कहब नहू लोग का सच लागी, जाने हो, तू ही नाई कच्ची गोली खेले हो। चलो, जैसे तू चलबो वैसे हमहू चलब सरऊ। या पिल्ला भर के हमसे पैसा ऐंठे के देखो के नौटंकी रचत हैं। अरे तो बड़के बप्पा ना, तुहे माने पर तू केतना बड़ा कमीना आदमी हो, केतना बड़ा कमीना आदमी। करिए कलुआ, कहिया तोरे भला तमीज होई? आ, कहिया होई मने बताओ, तुसे बड़ा है और ते केस कहत है कमीना? तनी इज्जत से बोल लिया कर, तना सिखा के ने करेठवा का, कौनो बात समझ में आवत नाई। अरे का भयो दखिनाही, का बेचारे कलुआ करेठवा कलुटवा कहत ही, का कहि दीस जन है? वैसे ये कौनो कमवे करे हइहैं, तो कही नाई। हाँ, तुहैं तो हरदम हमर ही गलती नजर आवत। का करे आई है तू यहाँ, फिर हमार गलती निकारे? हाँ, नाई तो जा, हमरे गलती नजर तो आवत हरदम, तो हमें सबके कुछ कहत फिरत हई। नाही जीजी, हमें बड़े जने कौनो गलती नाई बा। इहे जौन करेठवा बा हमार जीजी, कहत बा तू बहुत कमीना आदमी हो। बताओ, ऐसे कहे के चाही हमार जीजी अपने बड़े से? करेठवा, तनी तमीज से बोला कर। ठीक है मम्मी, तमीज से बोल दिया थई। श्रीमान बड़के बप्पा बहुत कमीना आदमी बाटे, तू इतना जान लियो। कहो कल्लू, बतिया वैसे परा, चाहे वस कहो, चाहे वस कहो, आखिरकार कमीने ही आए। लियो, एनही कमी रहन हुआ ये ज्ञान पसारे, हाँ, नहीं तो। हे झिनकू बप्पा, देखो भाई, मुँह ना फुलाओ, जाने, मुँह फुला के बैठो ना। चलो चुपाई मार के घरा खाना खाई ली, हमार दिमाग खराब ना करो, हाँ नाई तो। हम तहार दिमाग खराब करत हई हम? दिमाग खराब कइके तू हमार रख दियो, चाट लियो हमार दिमाग। घर में रहब दुश्वार कइ दिही ललका दखिनहा, देख लियो है, हाँ? घर में रहब, आज सबेरे से खाना नाहीं खाई, ना खाबे खाना, आज हमन के घरे खाना बनाए हैं, ये खाए खाना। अरे बड़े जने, कब तक गुस्सान रहबो, कब तक ऐसे रिसिया के हर बार बैठबो, आय? आ यहाँ टेबुल के लगा बैठा हो, आय? कब तक बैठबो? जाओ खाना पानी खाओ, नहीं चलो हमरे घर खाई, लपटा भात बनाए है आज, चलो खाई लो हमरे ही खिया, ध्यान से खाओ अपने घरे। नहीं मम्मी, लपटा भात बनाए खाली हमरे ही भरी बा, एन्ने नहीं देबो खाना अपने घरे। हाँ, करे ठऊ, जब जात है इनके घर कुल चीजिया चाटत हो तब नाई, आवाज तोहरे खिया बना बता तोहरा ही भरे बा, हाँ? बताओ ई, अरे तू करे ठऊ, तुम्हें उठा पट्टा में भाई, टेबुलो में फेंक दे, चले जाबो, मरी वराई जाबो। ठीक बा दखिनाही, तब एनही भरे के सरोग बा। चलो तू परसों हम आवत है, आज लपटा भात खाब, आज हमरे मन के बनैलो बाटी तू खाना। काव कहती है जिज्जी, खाए नहीं खाना नाई जिज्जी, तू हमसे लड़े लागो। जिज्जी हमार ऐसन कौनो इरादा नाई बा, नाई खाए बड़े जने तो हम कहन चले, हमरा ही खिया खाए ले जिज्जी। आओ तू कुछ कहो ना तो बड़की जिज्जी दई दी खाना हम। अरे नाही हो दखिनाही, हम काव कहा बहिनी, तोहरे लोग खिया खाना खाए हम कौनो दिक्कत नाई। उ पूरा बहिया भतार खाटी खिया जब जात है तब हमार देह भर जर के आग हो जात है। हमार ऊपर से नीचे में चुरकी से नीचे में तक दहिया एकदम सुलग जात है, सुलग जात है और कुछ नहीं। हाँ नहीं तो जब वही पुरबहिया घरे जात है। मने तू कब सपनियाए जाती हुआ, कब तू सपनियाए जाती हुआ पुरबहिया घरे गए? आज 10 रोज ले होई गए पुरबहिया के मुहारे से हम गुजरे नाई। देख लियो दखिनाही, हाँ, या पहिले में घरे रही रही के पढ़ लिए थी। आए वही मचाना पे इतना गर्मी होत, वही गर्मी मचाना बैठी थे। और यन्हे लागत है कि हम पुरबहिया खिया जाके बैठी थे। बताओ, ये तना ये पढ़ लिए थी। अरे जीजी, अब इतना त भरोसा करबे करा। छोड़ो जीजी, कुल बात। अच्छा, चलो बड़े जने खाई लो, देखा तो 3 बज गया, अभी खाना नाई खाइन। बड़े जने जीजी, चलो हमरे खिया खाई लियो। चलो तोहार मनपसंद लपटा भात बनाई ले, खाई लियो। हाँ, चलो दखिनाही, परसों हम आवत हई।